हे बड़की जिज्जी, ई देखा, इतना बड़ा बड़ा आलू, ई त आलुआ लागत कब्बे बोआ गा है हो। ई त आलू हम पहली बार ऐसा देखित हन। बड़की जिज्जी, कबो तुहूँ ऐसे आलू देखे हवा? ई तो आलुआ हम पहली बार देखित हन ऐसे है। ओ, ई तो बहुत बड़ी बड़ी आलू है यहाँ तो। ओ जिज्जी, उधर सरसैया के उधरिया चलिए थोड़ा, हुआँ तुमका बथुआ मिल जाए। हमें लागत बथुआ जी की तलाश में हम सबही दोपहर से भटकित हन। चलो उधर ही चली, हो सकत बथुआ मिल जाए। और अलुआ तो बहुत गजब लागत है भाई, चौकस लागत है, हमार जिउ चकचकाए भाई का देख के। बे ललहीन, तू यहीं पे हमरे साथे खेते आई है? मैं तो देखबो खेते होते ना आवा करो तू। और तू हम जाने तू जता ही ललहीन है। तू आज तक जी के ऊपर नजर फेरी है, वो बचा नहीं है। और ये देखी परवा आलू झुराए नजर बतायो। ऐसे वही दिन जब गई तू और लुटावन काका गन्ना देखे तो गन्ना कह दी है कि गन्ना इतना सुंदर है। देखो गन्ना सब गिर गवा और तू भतार काटो जी का कह दिया था, ओके सब सुखाइन जात है फसल। और तुम्हारे साथे खेते ना आवा करो, नहीं मने हम कब नहीं खेतवा में ना जाए देखूं। तो जौन ई बथुइया थुइया खोट के ले चले था संझवा के, यहाँ न मिले हमें। और तू हमारे साथे आवा करो तो मनई धारण रहा करो, समझियो? काव बताई तुमका हम, तू तो कुकुरी है, एकदम कुकुरी। अरे बड़की जिज्जी, एमन जौन अच्छा लागत है, ओका हम कह देहनी, एमन कुकुर बिलार का बनावत है। का हम अहियार का सुनाउन थोड़ा हन, हमें जौन ठीक लाग, हम ओका कह देहन। और चले कोई बथुइया खोटे के दोस्त रसैया गड़वा में चलो, वही साइड गेहूं बोआ है, वही खेतवा में बथुइया बहुत ही है, चलो उधर खोट ली चल के। अब नहीं तो संझा कहबो कि हमें तो थुआला का मिला है, थुआला का। बोलो तो पचर पचर, और हम जौन कही थे, ओका बतावत हो कि तू यस नहीं बस आया है, अपना चाहे जौन कहो। हम चाहे जौन का कही थे, हैं? तू नीचे के तई तो कहे नहीं। हो, बथुइया कहाँ है रे, कौनी खेतवा में? चल, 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 जल्दी खोट लेंगे, नहीं तो फिर अब्बे आ जाए खेतवा वाला, तो खोटही ना दे। चल, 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 किधर है, चलो देखी तो। अरे ललकी हे, सुन रे सुन, थोड़ा हमरे ताईं खुटा दिए रे। हमरे सही गले परिवार है, और तू तो दुई ना हो, तू इन दुई जने बनाए खाए लेबो, और हमरे चार ठो परिवार है, तो हमरे थोड़ा टाइम लागे, तो हमरे ते बथुइया खुटवाए दिए तू, तो हमें जल्दी हो जाए, फिर दोनों जने जल्दी खोट के, तो जल्दी भाग चला जाए। और चल उधर देखी बनवारी काका के मगर ओका होए मुरई, तो मुरई उखाड़ लेंगे बढ़िया से। तो मुरई और अच्छी अच्छी दाल बढ़िया बथुई के हींग उंग डाल के बढ़िया जब बनत है तो खूब अच्छा लागत है। लेकिन एक काम करा, तू हमरे ताईं बथुइया खुटवाए दिहिस, नहीं तो तोहार हो जाए, बस तू भाग लियो हमका अकेले छोड़ के यही सरसई में। हमरे ताईं बथुई खुटावे थे तू, समझियो कि नहीं ललका? हमार बात सुनती हो? हाँ, सुन लियो सही से। अरे हाँ बड़की जिज्जी, रोजे तो खोटाई थे तो आज ना खोटौबे, और खोटाए देबे तोरे ताईं भी ना देबे। जल्दी हो जाए, दोनों जनी भाग चला जाए, उंजेरे उंजेरे नहीं, बहुत जल्दी सही से अंधेरा हो जात है। और ये बताओ कि अतनी दलिया के खात है तोरे, तू तो रोज दुई दुई पन्नी खोट खोट ले जात हो, और दोनों पन्निया के खात है तोहार सब बथुएवा। हाँ बड़की जिज्जी, आखिर बताओ तो। हे ललका, दाल है तो दाल का छोड़ो, हमारे यहाँ मुर्गियों चुग जात है, मुर्गियों जौन दूसरे के दुकान के ले जाए थे, ये मुर्गियों सब खा जाते हमारे घरे वाले सब। माटी बहुत अच्छी लागत है, बहुत अच्छी लागत। बे बड़की जिज्जी, एक बात कही, बुरी तो मनबो, तोरे घर वाले सब हैं हाही हाही, मुरिया खाए लियो, ओका जहाँ खाए के बैठ जाओ, पाद दियो तो गंधात है वो, और तोरे घर वाले वही मुरिये के मर जात ही, मुरिये खाते बहुत। तब भाई थोड़े दिन आवा गोलुआ हमरे बगल बैठा, और मम्मी मम्मी कहे लागो, पादी से गंधान जैसे नरक है, एकदम नरक। हम कहन का खाए है सरे, तो बतौबे न करे, बतौबे न करे। और यही बात रही हमें लागत है, जौन मुरवे खाए रहे, मुरवे। ललका सही कहती है, हम ओका कहिन कि तू मुरवा न खावा करो, काहे कि ठंडी के दिन है, सर्दी वर्दी पकड़ ले, लेकिन वो नहीं मानत, वो चुप्पे से जाते खाई लेते ओका। ओका मिनहे करा करी थे, तू इका ना खायो मुरैया, सर्दी होत भाई, अब के दहरा आई, कबो खाए लीन हुए अपना, तो का करबो फिर? हे ललका, लेकिन एक काम करो, चलो जल्दी जहाँ बथुए खोट ली और यहाँ निकल लियो, नहीं पे खेते अगर मालिक आए हुआ तो डंडा कही देगा, फिर यहाँ बच्चे ना पाओ, यहाँ से निकल लियो पतली गली से। कहाँ है, चलो देखो तो बथुई उथुई, निकल लियो यहाँ से खोट के। अरे मोटका, तू कहाँ देखाए परी आज? बहुत दिन के बाद ये हमरे खेतवा में का करे आई हो आज तू जनी? कौनो न कौनो प्लान बनाए होबो जरूर आज। ओ, का करे आई हो आखिर बताऊ?